पर के लोहड़ा। ठंडिया पी ले ना, चिटुक के मुनक्का होइ जाबो। जाना था भैया। हाँ भैया, का भवा? 2023 इतना हमें इतना खतरनाक रहा भाई, हमारा भैया बहुत नुकसान होइ गया। का भवा, बताओ भाई? जैसे कि यार, दुई माल हमें, हम उनका छोड़ देहन। और स्लीपर के लोहड़ा टूट गया। सॉरी, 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 लोहड़ा टूट गया है। और हेलमेट महा के गाड़ी टूट गया है। हट चूतिया, हेलमेट मके गाड़ी ना, गाड़ी मके हेलमेट टूट गया बाटे। अरे यार, उहे, उहे, उहे। वैसे यार, ई नौका सलवा में हाँ भैया। 4-6 दिन बाकी बा। हाँ, हाँ। ऐसा यार पहुँचा कहाँ होई? भाई साले, कौन सलवा? अरे यार, ई नौका सलवा, 2024 और कौन सलवा यार? अच्छा। जाना था भाई? हाँ भैया। ये 2024 यानी कि आवे वाला नौका साल, हाँ, हाँ, हाँ। इहो साल मतलब कि 365 दिन से यानी कि एक साल से यार ज्यादा नहीं होना चाहिए। अरे यार। हाँ भैया। हर 15 दिन चड्ढी फाट रहा था, हाँ। हर दूसरे महीना बंडी फाट रहा था। हाँ। तो इस साल 365 रुपया वाला साले कौन औकात है? हाँ। तो अगर इस साल से यार चल के तुमसे बताया तू। हाँ यार, बात तो है एकदम सही आटे। और भैया? ठीक है भाई, नमस्कार। नमस्कार। और का हाल है? और ठीक है, लेकिन सब हमको पहले ये बताओ। हाँ। चली का नाम बाटे, नया साल का नाइट क्लब में पार्टी वार्टी मनावा जाए का? हाँ, हाँ, तू जा नाइट क्लब में, दिन क्लब में पार्टी मनावे। हम तो भैया 1 किलो मुर्गा लाए के, संझा के 70 रुपये के बंटी, हाँ। और लगा के दोनों खाए पी के बढ़िया चिकना के साथे बबली लेके बढ़िया रात में, रात के आराम से सोई जावे। ससुर नहीं के, नाइट क्लब में, दिन क्लब में जाबू ठंडिया में, हुआँ ओढ़ना बिस्तरा ना पाबू ना, ठंडिया पी ले ना, चिटुक के मुनक्का होइ जाबू। सही कहा था यार, हम ना जाब नाइट क्लब में। तू ना जाबा नाइट क्लब में, तब तो तू घरे रहबा। हाँ। तो हमहू घरे रहब। एक काम ना करा जाए? हाँ। चल रसियन बोलवा लीन जाए। गाँव के लड़की से बोले के हिम्मत ही ना है ना, गांडू सारे। रसियन बोला के बात करता है। तू तो मारे हमरे एकदम पूरे सपना पानी फेर द्या, लेकिन यस कुछ करा कि रात रंगीन होइ जाए। बस यार, इतनी सी बात की तैं। चला बाजार से लुलवाई लाइट लाई लगा दिया, पूरा एकदम रात रंगीन। हम पागल नहीं है भैया, हम